अरे साले, रुका। कहाँ भागा साले? उठ, उठ। साले यहाँ प्रधानी लड़े। चल इधर। कहत ही, हाँ। आज वोटो पड़त है। हाँ। हम भोलेनाथ से इहे मनावत है कि हमरे बेटवा के विजयी होइ जाए। बहुत सही है। हाँ, मुँहे चंदन लाग जाए। हाँ, हाँ, बहुत सही। हैं? अच्छा, अम्मा, बाबू, भैया। चलत ही हम, तैयार होइ गया ही। चला। आप पहुँची। खुश रहा, जा विजयी होई के हो गया। बिल्कुल, और बिल्कुल, मंदिर भोलेनाथ जौन है, उनमें जाके दर्शन कर लिहा। हाँ, हाँ, बिल्कुल। अच्छा? जाते, हाँ। हाँ। दर्शन कइके तब आगे जाबे। हाँ, और लड़ाई झगड़ा कैसे किहा जाए, शांतिपूर्वक से वोट पड़े दिहा। बिल्कुल, बिल्कुल बाबू, अच्छा? बिल्कुल, हाँ। हाँ। क्या ठीक है, फिर आपो सब हाँ, पहुँचे, वही आपो सब आवत है। पहले बोहनी करी है। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, ठीक है, हम चलते हैं फिर, हाँ? चला। अच्छा, ठीक है बाबू, चलते ही। राम राम। जय भोलेनाथ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर शिव शंभो। जय महादेव, जय महादेव, जय महादेव। हे भोले बाबा, आप तो जानते हैं प्रभु, आज चुनाव आए और आपसे कुछ छुपा ना आया प्रभु। जानता 5 लाख का कर्जा होइ गया है महाराज, आप एकदम हमको चुनाव जिताए दे प्रभु, बस सारा कर्जा मुक्त होइ जाए प्रभु, और एक बार माथे चंदन लग जाए। जय भोलेनाथ। प्रभु जिताए देहा, नहीं 5 लाख रुपयो जाए, खेतवा बरिये चली जाए, मेहरारू साला कूटा जाए। चलते ही भोले बाबा, आप सहारा है। जय महादेव। चल भैया, शिव शंभू के तो दर्शन मिल गया है, अब आगे देखा जाए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे शंकर भगवान, आपके महिमा अपरंपार बा। आप तो जनते हैं कि आज चुनाव पड़े, आप ऐसे चमत्कार करिहैं कि ताकि हम जीत जाई। जीतब महाराज तो जान लें, अब की आपका डबल मंजिला मंदिर फिक्स बा, और पूरे गांव का विकास। जय भोलेनाथ। ओम नमः शिवाय। बाबू, हमका आज आशीर्वाद द्या, ताकि हम विजयी होके लौटी और तहार नाम रोशन करके लौटी हम आज। बिल्कुल, हमारा आशीर्वाद है तोरे साथे। अब आप जनते हैं आज चुनाव है। और जौन पड़ोसिया खड़ा बा, ओकरे सारे के मुँह पनही लाग जाए देखिया। ओकरे मुँह तमाचा बिल्कुल मार के आवा। हाँ बाबू। जा, हम तोका आशीर्वाद दीन। चल जा भाई। विजयी भवा। और तहीं जल्दी अइहैं। और आपके पहले ही मतदान से अंथवा पेटी भरे के बा। चला, हम पहले मतदान हमहिन करब। हाँ बाबू, चलत ही आया। बिल्कुल, तोरे पक्ष में तो हमारा आशीर्वाद है, तू जीत जाबे, 100% जीतबे। बस, बस, यह तमन्ना चाहिए बाबू। बिल्कुल, बिल्कुल जीत जाबे। ठीक। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते। देखे, हमार पहले चरण में हमार नाम है, विजय नाम है। हाँ, हाँ। प्रधानी के प्रत्याशी हमहीं ही। अच्छा। वोटवा अच्छा ही कहीं डाले के बा? अरे, अरे ससुर के नाती हियाँ कहाँ? एक ही का बा साहेब? ई सहूरे प्रधानी लड़त है। का एक ही रस्तवा खिड़किया घुसुरत है ससुर। मैं घुमुरो की जा रास्ता जा। प्रधानी लड़त है। देखू मैडम, देखा तो ये बैल सारे प्रधानी लड़त है, दमरी भरे के सहूर ना है। मेरे गाँव के सेठी चलावत है, खिड़किया की। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते। देखें, दिनेश नाम होए सूची में। हाँ। दूसरा प्रत्याशी में ही नहीं। ऐसे चला जाए। अच्छा, अच्छा, आगे से? हाँ, वही आगे से आवा। ठीक, ठीक, ठीक। देखू मैडम, हाँ। कितना समझदार भाई। हाँ, समझदार। हमका उम्मीद है ये जीते, वो तो बैल है, वो ना जीते। दमरी भरे के सहूर नहीं बा ससुर के। हाँ, सही। नमस्ते। अरे बैठा हुई लखा जिन कुछ कुछ भाई। बैठा ऐसा है। हाँ। बना तो प्रधान सबको बताई थे, अरे। बना प्रधान वाले तो बताया। अरे दरोगा साहब से हम देखे रहे हैं। अरे कोनो मिस्टेक होए ना पाओ। कौनो दिक्कत ना हुई। फर्जी वोट बिल्कुल ना पड़े। बिल्कुल ना पड़े, क्यों डालिस ना मारे चबरा ना होई। मारे। पर्ची दे मैडम। का नाम बा? रामराज कलाकार। अरे दादा, का बात है, दोनों परानी वोट दे आया है दादा। देखा था, दादा वहाँ यहाँ, दादी वहाँ यहाँ, मैडम देखा, हाँ। देखा का है, फर्जी वोट पड़े ना। ठीक है, ठीक है। हाँ। खड़ा के तहन देखा। हाँ, मैडम देखा, हम खड़ा होई। हे साहेब। हाँ। देखे रहना, दोबारा वोट डाल दे। अरे देखा ताई, बैठा रहा सीधा। कबोधन बाजी ना करा, देखा एक प्रधान बैठा है, तू ही साले कबोधन बाजी करता है। कब ऐसे? अच्छा, आपे काम कर। हरि ओम, आज नहीं देखा। ले। लावा। ऐसे साइड से चला जा। अच्छा, इधर है? हाँ, ऐसे साइड से आवा। आप ऐसे बगल गए। अच्छा, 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 अच्छा। एक ठे ध्यान, चार ठे तो खराब हो जाए। अरे नहीं। का नाम बा? रामचल वर्मा। हमका ती चोर डकैत लागत है, वोट नहीं फर्जी डाले लागत है। हमका तो ऐसे लागत है जैसे घूस लेके भर्ती भवा। अरे घूस नहीं, ज्यादा बोले कि अरे नहीं, डर बात। अरे ए, बूथ लड़ाई के हम गोलू मार दे। अबे हमका जानता नहीं, गाड़िया में डाल के निकाल दे। बूथ पे लड़ाई नहीं। अरे दरोगा जी, तोरे छक्का डाल दे ले। ओ दरोगा जी, बूथ पे लड़ाई। चल उधर। बूथ पे लड़ाई नहीं। जा, आप अपना वोट दे आया कर रहा था हमका। का नाम बा? रंजीत। रंजीत। ऐसे चला जा साइड से। सीधा वोट दे के जाया। का बात कू कू करतिया है, ई मुड़ जीभ लुकावतिया। सीधा बैठा रहा, नहीं मारे भाई तुरंत, एको मिनट ना बाहर। आयो माँ। हमार नाम झुंगुरी लाल है। झुंगुरी लाल। हाँ। ले, ऐसे साइड से चल। ई ससुर का करता है? ई का करता है? आपके सामने। ई का करता है? साहेब। हाँ? तोहरे गाड़िया में सीधा डाल देगा, घुसुर जाए एक अंगूर। साले, घूस देता है? हम चूतिया है, हमारी ड्यूटी लगी है। ना देब साहेब। अब सीधा बैठा रहा, नहीं तब के तोका टांग देबै। बतावा, हियाँ एक घूस दे। देखा था मैडम? देखा था, देखा। अरे मैडम, कर्जा ले रहे, वह देत रहे हो। कर्जा ले रहा। कर्जा बादम दे सकत है। साले। और साहब, ऐसन भा, अगर हम चुनाव हारे ना, तो हम दोबारा से चुनाव करवाबे। ओए, दोबारा चुनाव? हाँ। इनका हम पीट के बहा देब। तुम अब देखे रहा। सब डर नहीं बा। सब कैसे कैसे घूसखोरी करता है। बतावा, सब बैठा है, सबके सामने ऐसन करता है। साहब, हमका लागत है, हमका दोबारा से वोट करवाई नहीं पड़े। चला, कौनो बात ना का है, नाम चला बा? जा। सूरज। सूरज है, सूरज है तो ना देखाता है तू। तो अनियार है। का नाम बा? अंकित। इस साइड से चला जा। हाँ जी। ऐसे पीछे निकल गया। तई का लखत है हुआँ? अरे साले, रुक जा। आवा, आवा साले, आवा, आवा। इनका साथ पकड़ो। आवा, आवा साले। इनका हटाओ, कुर्सी हटाओ इनका। अरे साले, रुका। कहाँ भागा साले? उठ, उठ। साले, यहाँ प्रधानी लड़े। चल इधर, चल। और फर्जी वोट डलावा, ओकरे दूसर नंबर सबका घूस द्या, रिश्वत द्या। हे साहेब। हाँ। रह जा, रह जा, जान दा जौने में तउआ था। का भाई? नहीं कलरवा छोड़ दे। हाँ। ए, चोराए के दे, जेबी में डाल दे, डाल दे। अरे जेबिया में जिन डाल, नहीं केउ जान जाए, पागला यहाँ कहाँ सारे? टोपिया में। इतना दिन से प्रधानी नहीं। साहेब, ये हमरा ना जितवा दे हमका। अरे पगला जिन। अंदरवा तो आप आइए, हमारा देखो हट जाए। ए, काहे परेशान आते? चला। चूतिया, हम तोका जितवाई देब, हमार गारंटी है। साहेब, कलरवा पकड़े रहा, नहीं मैडम जान जी। अरे हाँ, कलरवा का मरते रही, क्यों ना जान। चला। चल दे साहेब। सीधा चला, साले। चला सीधा। चल दे साहेब। हाँ, चला उधर। बैठे नहीं, सीधा ही बैठ जाया। बैठ यहाँ। कहाँ भाग गए हैं? बताओ। अरे। बहुत पे इतनी दादागिरी है। दादागिरी ना, इनका हम सब दादागिरी गांड में घसोट दिया। अरे हमका जानते नहीं। अब ना जाब साहेब। हाँ, सीधा बैठा रहा। आओ भैया, आओ। मैडम, तई देखा संतू के नाम से पर्ची। कहाँ है बक्सो में? या, ऐसे जा, साइड से चला जा। अच्छा, ये ठीक। ऊपर सब निकल गया। बैठे रहाइस ना बा। अरे साहेब, हमका रास्ता बतावा तनी। बैठे रास्ता देखे ना आया, हैं? रास्ता बताए गुनाह बा। तो चुनाव भी ना दोबारा करवाए दे, मनिए ने। तो होए हुआ चुनाव। करवाए के लागा है। हम हारे ना, चुनाव दोबारा करवाए ना। मैडम, नन्हे के नाव से देखा एक पर्ची। देखा मैडम। ले। एक जाई हो। बतावा कौन जाए, हम तो कहिए मोहरवा खुला है। रास्ता ना देखाता है, बगल के लगा है। साहेब, हम तो कही मोहरवा ये आ खोले अरे मोहरवा ना, अब हमें अंदरवा है क्या? अरे साहेब, बताइए, कब जाना, कौन ऊपर जाए? चढ़ीला सीढ़ी लगा दी। अरे साले, पागला यहाँ का? तो साहेब, साइड से जाना। एक ही जा भैया, एक ही जा यार। कहाँ, कहाँ सारे पागल आ गए ने, कबो जैसे वोटे ना दे यार। अगली बार आए यहाँ का यार। साहेब। हाँ। ये तो हमार जोड़ीदार है। अरे जोड़ीदार का नरक कइ दे हैं सारे। नीचे बैल बुद्धि होई छे, नौ बैल। बैल, हाँ, बैल, हाँ, पूरा। अरे, का कही, सोचत है, चलो न होई जाए कैसो। मैडम जी, मऊ कंटवा दे दे। हैं? कहाँ वोट दे आया? बे 10 साल खराब है, आया वोट दे हियाँ। मैडम देखा था, अबे 3-4 महीना भवा दूध छोड़ी। जा बे, वो दूध भागता बाद में आया। करे हियाँ, हियाँ, तोका क्यों बताइस ना वोट दे आया, हाँ? अरे वोट दे आया? अरे मारे का हियाँ, देखत ना हियाँ? अरे लड़कियाँ हैं, देखत हैं, लड़कियाँ हैं तो लड़कियाँ ये वोट दे आया, हाँ? अरे ठीक है, अरे उनका का पता कि ये भाग जा साले। भाग जा नहीं भाई, तोका मार मार ना है गाँव। जा मुन्ना, जा। गीत गिदान ऐसा खाता। मैडम, हाँ। वोट हमका लागत है सब। हाँ, वोटर तो हमें समझ लागत है खत्म हो गया। हाँ, सब खत्म हो गया, क्यों देखात ना है। समय ज्यादा हो गया, सब वोट पड़ गया है। 5 बज गया हो। हाँ, अब आओ, चला, चला जाए। साहेब, अब क्यों आई है ना? अब क्यों ना आई है? हाँ, अब बंद। हाँ, बक्सा उक्सा सीज करवावा। बक्सा उक्सा, साहेब, हाँ। बक्सन ताला मार के ले जाया। अरे ताला मारा भैया, रखाऊ सारी रात में ड्यूटी रहे हमारे। इनके ऊपर हमका विश्वास ना है ना। तो विश्वास हम हो गए इनके ऊपर ना है, अब आप पे भरोसे है। तू दुई जने लड़बे कि हमका, हमरे ऊपर छोड़ दे, हाँ? अरे साहेब, आप के ऊपर है, विश्वास के ऊपर है, ठीक है। ठीक है। देखा? हाँ, देखा, जा। अब वही गिनती में मिला जाए। हाँ, चल नहीं, मैडम। ठीक है, नमस्ते। नमस्ते, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। वोट तो लागत है, हमरे क्या है, मैं मतलब आओ चली मैडम, सब ले चला, बक्सा उक्सा रखवाई। हेलो भैया, जौने चैनल पे आप सब वीडियो देखा था, हाँ, लाइक करा, सब्सक्राइब करा, फॉलो करा, कमेंट करा। धन्यवाद। भैया, आप लोग वीडियो देखत हा हमारे इस चैनल पर, तो भैया सब्सक्राइब कम करत हा भाई, सब्सक्राइबो करे जा भैया, माई बहिनिया, दादा, भैया हरे। भैया, सब केहू चैनल के नाम सुन ले एक दाएं, संतू कॉमेडी T1C। भैया, सब्सक्राइब करा, लाइक करा, कमेंट करा। भैया, नीक वीडियो डलत है, बढ़िया बढ़िया वीडियो आप सब बढ़िया देखत जा भैया। अरे दादी, माई, बहिनिया, अरे सब केहू। भैया, आप सब जौन देखा था चैनल संतू कॉमेडी T1C, एकर लाइक और सब्सक्राइब करा और बहुत अच्छी अच्छी वीडियो आपके सामने आए और का आप लोग देखा। और माई बहनिया, अरे तुहू कहत ही, अरे बहनी दीदी तुहू कहत ही, इतना बढ़िया बढ़िया वीडियो है, देखा भैया के हमरे सपोर्ट करा। अरे हमरे भैया रामराज कलाकार आए हैं, अरे हमरे भैया संतू भाई यहाँ, भाभी जी यहाँ, और हमरे भैया विजय यहाँ, दिनेश लाल यहाँ भाई, सबके सपोर्ट करा। और माई बहनिया हरी अच्छी अच्छी वीडियो आपके सामने आए। संतू भाई कॉमेडी चैनल है T1C, इनके सपोर्ट करा, सब्सक्राइब करा, लाइक करा। जय श्री राम।